जेठनियो खेते चली जाए, तो हर बिफे के केहू न केहू आवे नेवता दे जाए, तो देवरनियो नेवता लई ले, जेठनियो घर ना रहे। जब जेठनियो खेते से आई तो कहीं कि फला जगह नेवता बा और जाए के बा तुम्हें दुलरिया के, तो चली गई दुई एक बिफे ऐसे। तो कहीं कि जब नेवता केहू दे अबकी हम ना लेबै, अबकी नेवता तू लेबू। और बहुत गरीब रही देवरनियो, कहीं हमरे कपड़ा लत्ता कुछ हइये ना, ना पहिने ओढ़े के, जहाँ होत नहीं पठाई देत रही। तो कहीं कि नाही, अबकी जौन है हम आए तो तोहार दिन नेवता ना लेबै। कहीं ठीक है भाई, अब बड़े चक्कर परी, फिर बिफे आए। तब आई दिन नेवता दे के गई, कहीं कि अब का करी, कहीं हमरे जाबे न करिहैं, बड़े संकट में परी, कहीं ना हमरे कपड़ा ना लत्ता, का हम पहिन के जाई। तो आपन लई लिहे, कहीं तो जाए खाइए बा, तो आपन जैसे रही वैसे आपन नहा धो के, जैसे पुरान रहा कपड़ा लत्ता उहे पहिन के चली गई। तो एक ही गन्ना खेत रहा, वही गन्ना खेत में बैठ के आपन बड़े विश्राम करते हैं। कहती अब का करी अवसान माई, हमार बड़ी बेइज्जती हुए आज, अब कैसे करी, हमरे कुछ हइये ना, सब पहिन ओढ़ के आए हुए हैं। तो एक जनी अवसान माई आई, कहीं केस तू गन्ना खेते में बैठी आई थी? कहीं का करी, का बताई, ऐसे ऐसे बात है, हमें जाए बा पूजा में अवसान माई के, हमरे कपड़ा लत्ता ना, सब नीक नीक पहिन के आए हुए हैं, गहना लेके, और हमरे कुछ आहे ना। कहीं नहीं, अच्छा यस करा, तू चिंता न करा, तू यही खेते में साड़ी जौन खोल के ऊपर लुकाए दे, गन्ना खेते में। तो कहीं ठीक है, तो साड़ी खोल के ओकर लुकाए दी ऊपर, और वहीं में अवसान माई कहे रही, सब गहना गिठी कपड़ा लत्ता सब उनका आए गए, उनके आए गए धै उठा। तो का कि वहीं अपन गन्ना खेते में सारा कपड़ा लत्ता गहना गिठी पहिन के भाई गई, और जितनी सुहागिन रही सब लखतियाँ, बहिनी उनके कुछ पहिने ओहिने कहा ना, मैं ये बेइज्जती कराए दी हैं, और कैसे हुए। अब देखत यहाँ दूर से सब उनका लगते बा, सब आए गई वो पिछड़ी यहाँ। तो देखत ही तो बहिनी वो अपन बढ़िया सजी धजी कपड़ा लत्ता पहिने आए, तो केहू कुछ भाई सबके मन में तो अपन पहिने ओढ़े यहाँ आई के कुछ रहा ना है। अच्छा पहिन ओढ़ के वहाँ जेठनियो अपन खटिया डारे दुआरे बैठी यहाँ कि आज तो बढ़िया बेइज्जती भय होए, अब यही पता लागे। तो जेठनियो बड़े खुशी यहाँ अपन, तो ये बढ़िया अपन चबा उबाए के गई पहिन ओढ़ के। और जेठनियो अपन लखत यहाँ दूर से वो अब चमकत यहाँ उन्हों भाई, सोना चांदी कपड़ा लत्ता। तब जेठनियो बड़ा विरोध भा, कहीं बहिनी ये कहाँ से पाई, तो गई तो वैसे। अब दुआरे गई जो उनका कहीं ला प्रसाद ले लिया, गोड़ ओड़ धई, कहीं गोड़ ओड़ ना धरा पहले, पहले हमें ई बताओ तू पाऊ कहाँ हो? अब उनका तो जीव वहीं में कांगा बा। पहले माला माल कहाँ? पाऊ कहाँ? कहीं की अरे प्रसादवा ले लिया, गोड़ा धराइला, हम बतावत ही। कहीं नाही बतावा, जौन वैसे हम करी। कहीं कि अच्छा ठीक है। कहीं ठीक है, कहीं ये सहा हर बेटा तुमका हम पठौत रहे। और अब क्यों कहे तो तू कहू दीदी ये सहा हम ना जाबे, तू बार बार हमका पठौत हू, अब की तू जा, हम तोहार मानब ना। यही मारे हम गए, कपड़ा लत्ता हमरे रहा ना, एक ही गन्ना खेत में सारी कहानी बताई। हमका केहू ना दी, हमका अवसान माई दी। कहीं ठीक है, आप बिफे जब आए तो आई, हम जाबे, तू न जाबो। तो कहीं ठीक है, हम तो तू का पहलो जात रहे, हम तो ना जात रहे। तो कहीं नाही, अब की हम जाब, कहीं ठीक है। वो वैसे ऐसे की, वो कुछ ना पाई, वो ऐसे धोती पहन के। बोलो, बोलो, अवसान मैया की जय।